ललकी, बहुत देर लगाए थे आवे मा, काव करे लाग रही? नाही जिज्जी, थोड़ा काम करे लाग रहन। बुढ़ऊ कहन पानी वानी दे दे तब चली, वही लाग गई। बड़की जिज्जी, बड़कनू जाते रहे दवाई आने, गए बाटे कि नाही? वह दहिजरू पूत कुछ करत थे, वो खाली दस बीमार होइ जाते बस। वह यहर वहर करिहैं, बस बीमार होइ जइहैं जवन। रुको, बस फोन लगाई दो उनके लगे। हेलो झिनकू पप्पा, हेलो, हेलो। तो भगवती माई लूट के ले जाए। हेलो। जिज्जी, फोनवा बड़कनू उठावत नाई बाटे। वह वाली तो कहावत कहा है, मैं महरिन मोका तनिका भर आग, अइहैं मह तो देखाइब कैसे आग। वह जिज्जी कहावत है। अब हम उनके कुछ भय वय नाई है, गए झोरा भर सामान पता नहीं का लीने, और पूरा बहाक गइने वैसे, उन्हों गए वही है जिज्जी वहीं। आज आवे दो ललकी, आज उन्हें बताइब हम। हमारो नाम मोटका देवी बा। ये जेकरे हियाँ जाती, आग बिना लगाए उतने हमार मोटका जिज्जी। कोई नहीं, वही दिन लोटा चुराए रहन, तब पकड़ ले रही। रात देखो, हमरे गुस्सा लागे, रात देखो जिज्जी, हम बिना आग लगाए घर से जाब ना जिज्जी के हम। का है ललकी तो का? ते का कहत रहती? ना हमार जिज्जी, अब कुछ नहीं कहत रहे। ये सोचत रहन कि बड़कनू गए कहाँ होइहैं आखिर। रुको जिज्जी, हम सुखे लगे फोन लगाए थे, देखी था वो कहाँ बाटी। तब्बे ना जवन हम सोचत रहन कि केकरे लगे फोन लगाई, केकरे लगे लगाई, ई सही बात को सुखे अब्बे सही बात बतइहैं बाटे कहाँ हुए। अगर देखे हम सुखे कहूँ जा तो जरूर बतइहैं हुए। हाँ जिज्जी, सही बात कही तू, जवन सुखे तो सही बात बतइहैं। हेलो, हेलो, सुखे भैया, हेलो, हेलो, हेलो। का भे ललकी, सुखियो नाई फोन उठावत बाटी? नाई जिज्जी, फोनवा तो उन्हों उठावत बाटी, फिर से लगाई थे जवन है, देख दा उठावत है कि नहीं उठावत है। हेलो, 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 हेलो। झिनकू पप्पा के लगे होइहैं, तबे फोन नाई उठावत होइहैं। अब्बे हम फोन करे तो मटक्का मारे के ना पहुँचे, यहाँ तो दुइयो मोबाइल स्विच ऑफ के बाटे जवन है। आवे दियो आज उन्हें दोनों जने का, आवे दियो। जिज्जी, जानत बाटू? अरे वैसे गए रहे सब जने, हम देखे ना वही जात रहे। अब पता नहीं के लाल लाल पहने जात रहा। और वही पीछे सब गए हैं जवन है। इन्हें तो दिल लागत है, और जानत है वो। पता नहीं का करे लागत है इनके सब वहीं। जिज्जी, बड़कनू आई गई। तो भवानी माई लूट के लेके चली जाए, कब का गवा हो तू? कहाँ रह गए हो तू? अरे हॉस्पिटल में जात तुरंत हो जात है। अब डॉक्टर साहब जांच लिखिन, जांच करवाएन, टाइफाइड निकरा बा है। और तीन सिरिंजी जान ले मार खून निकरा लगभग मा। अतना डरात रहे, अतना डरात रहे, का बताई हम। लेकिन जब निकालेन तो हमें पता नहीं चला कब निकाल लेन खूनवा। और कहिन है कि 1000 के दवाई बोले है करावे का। अच्छा तो दवइया लिहो कि नहीं लिहो तू? गए रहो दवइया ने ना? अब 1000 के फूके जाए, पिछवा रहा सरकारी हॉस्पिटल, 10 रुपया दिहा ना जवन है। और बुखारे के दवाई ढेर कुल्ले दे बा, गोली दे बा, फुक्का दे बा, चुरैता दे बा, और बौर और पपीता के पाती बताए कि सबेरे खाए का। बौरवा कहिस रहा ले आयो, नीबी पे का बौर चाही, और कहीं ना ले आयो जौन है। और ओका चुरैता के साथे चुरै डारो, और सबेरे लगभग में आधा गिलासा पिए कहिन है। जाओ राम, तोहरे यस कंजूस आदमी देखेन नाई हम कहूँ। काव कहे, हमार करम फूट गए। काव कहे। जाओ बड़कनू। तोहर रुपया ज्यादा नीक रहा कि दवइया? अरे ठीक भैया, तो तू रुपया तमान आई जात, तू रुपया बचावे लाग गयो ही। अरे नाही जवन है, अब 1000 रुपया रहा, चला गए वहीं है। सब जने दोस्त लोग मिल गए, कहिन कि चलो खावा पिया जाए। अब खाए पिए में 1000 का हुए, आठ जने रहा गए। दहिजरू पूत नहीं के, तार यस होई गए, दवाई लावक नाही और पार्टी करे बहुत तोरे उड़ात है। जने रहे कि जनी रही ने? चलो बा बताए दे घरा, चलो। ये पेड़े पैसे, चलो अच्छा घरे से निकलो। अरे बहुत जोर हमें चक्कर आवत, मुड़िया उड़िया नाचत बा है। आह, झिनकू क अम्मा, अरे हट तो बैठे दे, हमें बहुते मुड़िया पिरात बा, पता नहीं काहे का चक्कर आवत बा है। बैठो, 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 जल्दी बैठो। ललकी देख तो पकड़, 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 जल्दी से, लागत है सही गिरी है, पकड़। दवइया कहत रहन ले लियो, लागत तोर खूनवा ज्यादा तो ना निकाल ली, सब पातर पातर बाटो, 3 सिरिंज खून निकलवा दियो है। कुछ अनार उनार नाहीं खायो? अनार उनार लेके आए, हम जाए तो घरे, अब अनार उनार लेके आए तो चलो घरे। अरे हमार जिज्जी, ई बलखरू के तो बहुत तेज बुखार धरे बा। अरे पूरा शरीरिया कितना गरम बा। ले चलो जल्दी इन्हें हॉस्पिटल, जल्दी ले चलो। हम तो सोचन ना कुछ झगड़ा कराए, पता चला वो बेचारो अपने बीमार होइ गए। अब हम लेत बा अगले शॉट मा देखो, जिनको बप्पा बीमार रहते कि इलाज होता है, का होता है, अगले शॉट मा देखो। हमें लागे तो कुछ ना कुछ बड़े होई।